अब का करत रहती है जनी घर में इतना देर से? आ कब से गोहरावत बाटे कि ला के चाय पानी हमका दे दे, तू कह के बैठी बाटे। वही घर में घुसरी जात तीन जनी, न जानी का करत है हाथ में। हाँ? डेढ़ दिन तोरे खातिर कचालू बनवत रहे हैं। हमके कचालू सासू अम्मा का बहुत पसंद बाटे। तो हमके ना कचालू बनाए दे सवेरे के नाश्ता करे करे। मोटका हेलो ये बिटिया, तू कचालू बनाती रहो? का ना दिन कचालू बनाती रही? वो दिन का करती रही हैं? अरे सासू अम्मा, लड़की देख नहीं हमरे सता सता काम करावती रही हैं, और हम बैठी नहीं रही। बतावा, सवेरे से हम दतुइन कइके बैठी बाटे, भूख इतना जोर हमरे लागी बाटे, लखा गई अब लइके आई हैं, अब लइके आई हैं चाय पानी। अब वहीं का लेके निकली हैं, हेलो, ये बिटिया घरे भतार काटो घरे। अरे सासू अम्मा, हाँ ना लगी बड़ा दिन लिया, खा लिया। हाँ सासू अम्मा, खा लिया कचलुआ, तू खानी है। ये हम गिलासवा में पानी लाई बाटे, अगर कचलुआ तीत होए तो धई देते खटिया पर, पी ली हूँ। हाँ सासू अम्मा, दखिनही सही कहती बाटे, अगर ज्यादा तीत होए कचलुआ तो हम चाय ले आए ही, चाय पी लू तो तीत न लागे। अरे हेलो, ये बिटिया जुल्फा है, अब चाहिए खटिया पर रखबू कि ना रखबू, लेके खड़ी ना रहबू। और धई के खटिया पर जाके अपन अपन काम करा, खड़ी जी रहबू, बाय बाय। ठीक है सासू अम्मा, धई देत बाटे खटिया पर, तीत लागे तो पी लू चाहिए। बनवारी के माई, ए बनवारी के माई। के हो बहिनी, खाए के दाई आके फट परू। एता सुबेरे से वैसे नाई खाए पिए बाटे, आई में आके केहू न केहू फट परत है। के हो दादा, अब आई दुआरा बैठी बाटे। अरे बनवारी के माई, हम ही नहीं है, चेरू के अम्मा। आ कौन काम है, आज बुलावत ही रहूं। अरे बनवारी के माई, जानती नहीं आप की तरफ का चलता बाटे, और हमरे घी ना रहना भियारी का, तो वह हम गए पूरे गांव में हेरिए केहू खिया नाई पाए। हम गए बनवारी के माई खिया देखी अगर हो तो तनी के मांग ले, वही खातिर तोरे खिया आए रहे, हो तो तनी के हमका दे दिया घी ना। अरे काकी, पितर पर, पितर पर हम का होत है? अरे मोटका पतोहियो, पितर पर हमा जे मरा जिया रहत ही, उनका मनई होम किया करत ही पितर पर हमा, कि जना हमार घर परिवार सुखी संपत्ति रहे। नाही मनई बाद में लड़किया बच्चा का घर परिवार का सतावत ही, ई खातिर मनई होम अगियार पितर पख में करत ही। उहे हम अपने सास ससुर का होम अगियार करे जात रहे, उहे हम कहे हो तो घियना दे दिया बनवारी के माई के। अब बतावा, सब अपने अपने सास ससुर का होम अगियार करत बाटे, एक हमार बूढ़ा बाटी, जब देखा सब सबरहिन इनके आगी लागी रहत है, खाइन का हेरत ही रहत ही। ई नाई कहती कि रावा, तनी के अपने सास ससुर का होम अगियार हमहू कई देई। मोटका, जा देखा वही घर में कगरी में घी रखा बाटे, ले आके दे दिया। ठीक है सासू अम्मा, लावा काकी कटोरी में, जाई ले आई घी ना। ले आ मोटका पतोहियो, जा ले आवा। देख रे, देखने हो, काकी अरे अपने सास ससुर का होम अगियार करती बाटे पितर पखमा, आ अपने बूढ़ा बाटी, जब देखा तब सबरहिन में इनके आगी न लागी रहत है, सबरहिन इनका खाए के चाही। नाई कहती कि लावा हम अपने सास ससुर का होम अगियार कर देई। हाँ ललका, सही कहती बाटू। देखा काकी अरे होम अगियार करती बाटी अपने सास ससुर का, आ अपने बूढ़ा बाटी, इनके सबरहिन आग लागी रहत, इनका खाए के चाही। ले काकी, ले ये घी ना। लावा मोटका पतोहिया जाई, होम अगियार करी, नहीं देर होती बाटे। सासू अम्मा, हे सासू अम्मा, देखा काकी रे, अपने अपने सास ससुर का होम अगियार करते बाटे पितर पखमा, तुहू अपने सास ससुर का होम अगियार कर दिया, नहीं तो उन्हों अपने सबके सताइहैं बहुत लड़का बच्चन का। हाँ सासू अम्मा, मोटका जिज्जी सही कहती बाटी, तुहू होम अगियार अपने सास ससुर का कर दिया। जब जी तब भूजी खाई हमका, बहुत जीते हुए उनका हम बने खवाए दिए बाटे, अब केहू का हम बने खवाए ना होम अगियार करब केहू कई। जितबे काल रही मरे काली बाटी, केहू कुछ ना हम होम अगियार करबै, कौनो जरूरत नहीं बा होम अगियार करे का। अरे सासू अम्मा, तू कुछ करो जिन, हमहिन सब के खाना पीना बनाए देबे, खाली तू होम अगियार कई दियो बस। अरे गुगु तारा कलूटो, जब कहत बाटे होम अगियार करे कौनो जरूरत नहीं बाटे ना, तब काहे बारे पीछे पड़ी बाटू हमरे? ले जाओ तीन जनी अपना अपना काम करो, ना जाए बताओ तो आप तीन जनी के। ई बुढ़िया हमार कब्बो न सुधरे, कब्बो न। बतावा ही काहे रे होम अगियार करती बाटी। ई बुढ़िया काहे पार रही काटी बाटी लावा होम अगियार कर दे। पता नहीं जितबे खाए पिए के ढंग से देत रही कि नहीं देत रही। काहे हम बहुत कई दिए बाटे बूढ़ा टूढ़ा ने के। हाँ सासू अम्मा, दखिनहा सही कहती बाटे। हम सबे खाना पीना बना देत बाटे, तू बनाऊ जिन। खाली तू बूढ़ा बूढ़ा का होम अगियार कर दियो बस। अब तीनों जनी जाती है कि ना जाती है हमरे लगे से? ना भाई उठाओ मुंगरवा ना, तो भाई होम अगियार कराई देती है जनी कहाँ। एक बात कहे, नहीं सुनात बाटे तीनों जनी का। जब कई दिन की होम अगियार करे के जरूरत नहीं बाटे, तो नहीं बाटे। बहुत कई दिन बाटे उनका, जितबे बने खवाए दिन बाटे। अब मरे बा उनका हम चली बनाई खवाई। खाना में का बनवा जाती है सब जनी? अरे सासू अम्मा, गए हम मोटका जिज्जी, हरियर सब्जी ले आवे। आई तो लखन बाटे लेके आवे तो फिर बनाई खाना वाना। हाँ सासू अम्मा, ललका जिज्जी सही कहती बाटी। मोटका जिज्जी गए हरियर सब्जी ले आवे। अब लेके आवे तो फिर खाना वाना बनाई हम सबे। आई गई मोटका लेके सब्जी खरीद के, जानती है कि हम सब्जी नहीं खाई, तो का करे गऊ तू सब्जी खरीदे? हमका मछरी खाए बा, मछरी। हमका मछरी बहुत पसंद बाटे, तो हम मछरी न खाबे, हम हरियर सब्जी उब्जी खाबे ना। अरे सासू अम्मा, जानते नहीं आप पितर पक लाए बाटे, पितर में गोस मछरी नहीं खा रहे हो, अपने अपने सास ससुर का होम दिया करत ही, ई खातिर हम हरियर सब्जी खरीद के ले आए बाटे, उनके ये बन गए, सबके खाई ली हैं। हाँ सासू अम्मा, मोटका जिज्जी सही कहती बाटे। देखा काकी, अरे सब होम अगियार अपने अपने सास ससुर के करत बाटे, तू होम अगियार कर दिया अपने सास ससुर का। सासू अम्मा, हम सबे खाना बना देत बाटे। चाहे पितर पख चलत होए, चाहे पितर पख चलत होए, हम होम अगियार ना करब अपने सास ससुर का। बहुत अपना जिद हमका भूज खाई ले बाटी। हम केहू होम अगियार करे वाली नहीं बाटे। आ जौन हम कहत बाटे, उहे उतना तीनों जनी करू, नहीं ठीक होए ना। जा पहले आवे मछली, आ उहे खूब बढ़िया चुटकार के बनवा, आ खाई हम, नहीं ठीक ना होई फिर। अब खड़ी हुआ का लखती बाटू तीनों जनी? एक जनी जाके मसाला पीसा, आ दू जनी जाके चाउर रोटी बनवा। हम लोग मछली आवत बाटे, आ जल्दी बनवा, खूब बढ़िया चुटकार के। हाँ? अपने गोस मछली खाए के आगे सास ससुर का होमो अगियार नहीं करत कि होमो अगियार कई दे, पितर पक चलता बाटे। बतावा काकी यार अपने सास ससुर का होम अगियार करती बाटे, लेकिन इनका होम अगियार करे के जिन कहा, जब देखा तब पेट धोए रहती, गोस मछली खाती रही है हमेशा। अरे ललकी दखिनाही, जौन बूढ़ा कहते कि हम बहुत अपने सास ससुर का सेवा पानी करे बाटे जितबे, एक बार पता लाग जाते कि कितना सेवा पानी करे बाटे अपने बूढ़ा बुढ़ऊ का बूढ़ा, तब इनका हम बताई थे। अरे मोटका जिज्जी, बूढ़ा जब मरे बा अपने सास ससुर का होम अगियार नहीं करत बाटे पितर पख में, ते जितबे का उनका बना के खवावत पहिरावत रही हुई है। हमको तो लागत बा ये खाना ही नहीं बना के देती रही हुई है। हाँ ललका, तू सही कहती बाटू, जे मरे बा होम अगियार अपने सास ससुर का नहीं कर सकती है, तो जितबे का ये बने खवावत रही हुई है बूढ़ा। एक बार पता लाग जावे ना कि बूढ़े का करे बाटी, का नहीं करे बाटी, तो इनका हम बताई थे। अरे मोटका जिज्जी, एक मनई बाटे, ओकरे लगे अगर चलबू तो पता लाग जाए ये बूढ़ा बुढ़ऊ को कितना बनवत खवावत रही, कितना नहीं बनवत खवावत रही है। अच्छा चल दखिनाही, तीनों जनी चला जाए, चला जाए देखी, पता करा जाए। ओ तो हम सुबह नहीं रहे, ओ तो जानते हैं ये साथे उठत बैठत रहे ने, ओ तो बताइए कि कितना बूढ़ा अपने बनवत खवावत रही, कितना नहीं। हाँ मोटका जिज्जी, सही कहती बाटू। अब चला जाए तीनों जनी, चला पता करा जाए कितना बनवत खवावत रही बूढ़ा अपने, जौन कहती बाटू। के है बट्टा, हम चिन्हत नहीं बाटे तोका सबके। अरे बाबा, तू हमका ना चिन्हत बाटे, हम तोका चिन्हत बाटे। अरे बाबा, हम तो बहुत दूर से आई बाटे, तोसे कुछ पूछे के ताई। अरे बच्चा, हमसे का पुछवइया है गरीब मनई से? अरे बाबा, उ बात तुहिन हमका सबका बताई सकत है, दूसर केहू नहीं बताई सकत है। यही खातिर तोहरे लगे हम सबे आई बाटे इतना दूर से। अच्छा बच्चा, का पूछे के बाटे तोका? पूछा, हम बताउब जौन हमका पता होए। अरे बाबा, प्रभावती के जानत है? प्रभावती के पतोह होई हम सबके हो। अच्छा, अच्छा, अच्छा बिटिया, हम जानी थे प्रभावती का, बहुत अच्छी तरह से जानी थे प्रभावती का। अरे बिटिया, प्रभावती, प्रभावती जौन है, हमरे दोस्त का, हमरे दोस्त के मेहरारू का बड़ी गटा करत रही बिटिया, बहुत गटा करत रही। खाने पीने ढंग से नाई देत रही उनका सबका, खाली नून रोटी दे दे, नहीं उहो न दे, इतना सतावत रही प्रभावती, कुछ कहे के नहीं हमरे दोस्त का। अरे बाबा, इहे तो पूछे हम तोसे आए रहे हैं। अब हमका सब पता होइ गया बाटे, अब हम चलत बाटे घरे। अरे बिटिया, हमका हमार ननदिन हो, नहीं हमरी प्रभावती बहुत झगड़ा करिहैं, कहिहैं के बताई थी तोका, बहुत झगड़ैलू बाटी प्रभावती। नहीं बाबा, हम कुछ ना बताउब तोहरे बारे में कि हमका के का बताई से का नहीं, तू एकदम निश्चिंत रहा। नमस्ते बाबा, जात बाटे अब हम। खुश रहा बिटिया, खुश रहा। अब इनका हम बताई थे प्रभावती का, बहुत कहती हम सेवा करे बाटे अपने सास ससुर का, बहुत हम तार दिए बाटे। अब इनके असलियत हमका पता चल गया बाटे, अब इनका हम बताई थे। ए सासू अम्मा, अपने सास ससुर का मनावा चलावा, उनसे हाथ जोड़ के माफी मांगा कि हमारे लड़का बच्चा सुखी रखे। अरे बड़का पतोहिया, तोहरे काहे होम अगियार कइ दिए बाटे? नहीं हम होम अगियार कभो ना करी थे। ये दखिनाही, बूढ़ा आँख मूंदे बाटी, आ जौन कहत रहे, उहे कर। प्रभावतिया, ए प्रभावतिया, नटनिया, ए नटनिया। बहुत हमके सताए बाटे ते प्रभावतिया, आज हम तोके बताउब, बहुत हमके सताए बाटे। कबो सुख से हमका खाए पाए के ना दे, कबो नून रोटी दे, कबो कुछ भी ना दे। आज प्रभावतिया तोका हम बताउब। हाँ? अरे मोरी माई, माई, बापा रे बापा, ई का देखत बाटी दादा? हमार सासू अम्मा डकेलवा के ऊपर सवार होई गई बाटी। अब का होई? हमार तो सारी पोलिया खुल जाई, मारे पतोहियन के अगवा। अपने पतोहियन के आगे बड़ी बड़ी फेंकत रहे कि हम अपने सास ससुर के बहुत सेवा पानी करे बाटे, बनाए खवाए बाटे। अब हम ना बनावे खवाब। अब का होई? अब तो सारी पोल खुल जाई हमार। पढ़भवटिया, ए नटिनिया, अब तोका अपने साथे हम लइ चलबै, लइ चलबै अपने साथे तोका। बहुत हमका तो सताए बाटे, बहुत सताए बाटे हमका। अब तोका अपने साथे लइन जाए के छोड़ब हम। अरे सासू अम्मा, देखत हिया, देखत हिया तोरे सास कैसे दखिनहा के ऊपर सवार बाटी। अब माफी मांग लिया अपने गलती का सासू अम्मा से अपने, नहीं तो सासू अम्मा तोहार तोका लेके चली जइहैं अपने साथे। हाँ सासू अम्मा, मोटका जिज्जी सही कहती बाटी, अपने सासू अम्मा से माफी मांग लिया, नहीं तो तुहू का अपने साथे लेके चली जइहैं। अरे सासू अम्मा, माफ कइ दिया हमका, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई बाटे। अब कबो पितर पख मा गोस मछरी न खावे, कान पकड़त बाटे। अब तोका हम हर साल तोहर, अब तोहर होम अगियर हर साल करब सासू अम्मा, माफ कइ दिया हमका, हमका जिन लइ जाए अपने साथे सासू अम्मा। अरे पड़िया, तोरे ऊपर हमका डट्टो नहीं विश्वास बाटे, ते हमका बहुत ठकाए बाटे। का पता आगे चल के फिर ते बदल जा। अरे सासू अम्मा, हम सही कहत बाटे, अब कबो गोस मछली न खाबे, हर साल तोहार होम अगियर करबे, माफ कइ दिया सासू अम्मा हमका। ठीक है फिर, हम जात बाटे अपने थाने पवाने। हाँ, अरे सासू अम्मा, इधर दखिनहा गिर पड़ी, बेहोश होइ गई। हाँ, अरे मोटका पतोहिया, जा जल्दी पानी ले आवा, ललका पतोहिया को पियावा जल्दी से।